अरे रानी, तू टेंशन नहीं ले, तू जवन लेबू तवन देवाऊ। कितना प्यारा, कितना गुलाबी तोहार हाथ बा, बहुत नरम बा, एकदम नीक लागत, जानत हू। पकड़ के ऐस बैठी हू ने, जैसे लागत तू हमार असली ओरिजिनल मेहरारू हो। अब समझ लो तोहार मेहरारू है यही। हाँ भौजी, चलिए अब। हाँ, चला। स्टार्ट करी? हाँ, स्टार्ट कर। चला। आज हैप्पी न्यू ईयर आटे, सब अपने गर्लफ्रेंड के साथ हैप्पी न्यू ईयर मनावत हैं, केउ अपने मेहरारू के साथ हैप्पी न्यू ईयर मनावत हैं, केउ अपने गर्लफ्रेंड के गिफ्ट देत हैं, केउ अपने बॉयफ्रेंड के गिफ्ट देत हैं, केउ अपने मनसेधू के गिफ्ट देत हैं, केउ अपने मेहरारू के गिफ्ट देत हैं, लेकिन इनकर कोनो पता जता ना, इनका फोन लगाई देखी कहाँ बाटेन। ये जल्दी फोनो ना उठावतेन, देखा उठाई लेथिन कि नाई। जात तहाई देल। उठावा। उठौबा न बिगाड़ू। हेलो। हाँ रानी। केस इतना लेट में फोन उठावत है हो? बोलबू? आज हैप्पी न्यू ईयर है, तोहे याद बा कि नाही? अरे हमका सब याद बा। सब एक दूसरे के साथे एंजॉय करत है ना, और हम हियाँ अकेले झुरात ही। काउ करी बताबू? आवा ना, चला जाए कहूँ हैप्पी न्यू ईयर मनावे, घूमा टहरा जाए आज। हम कतौ ना चलब, हम तोरे घरे में हैप्पी न्यू ईयर मनाउब, ठीक बा? हमरे घरे में? हाँ। नाही यार, हमरे घरे में जिन आवा, जानता, हमरे घरे में बहुत जने हैं, अगर पकड़ा जाबा तोरा जाबा मजे के। देखा, हम चाहे तोरा जाए, चाहे कूटा जाए, तोरे घरे में हम जौन है हैप्पी न्यू ईयर मनाउब तो मनाउब। अरे नाही यार, चला पार्क में चला जाई ना। कतौ ना चला जाए, ठीक बा, तोरे घरे मनाउब, चाहे जैसे मनाउब। अरे दुनिया घरे में नाई मनावत यार, सब कहूँ घूम टहर के हैप्पी न्यू ईयर मनावत है, घरे में केउ नाई मनावत है, चला हैप्पी न्यू ईयर मनावा जाई। तोका अबे हमरे पावर के बारे में नाई पता, ठीक बा? तू बस देखत जा, हम तोरे घरे आवत है, रखा फोन। हेलो। अरे रखा भाई, हम आवत तोरे घरे। अच्छा चला ठीक है, आवा। हे भगवान, नदीगाड़ू हमरे घरे में आवत बाटे, अब का होए भगवान ही जाने। चला ठीक है, आवा, आज हम हैप्पी न्यू ईयर इनके साथे मनाई लेबै। बाबू हो, हे बाबू, बाबू पता न कहाँ मर गया, कुल मिली नया साल जवन आए मनाए लेते हैं, हमारे पिछड़ा बाटी, हमरे देर होत बा नया साल मनावे के। बाबू हो, हे बाबू। का रे सारे, केस चिल्लात बाटे? एक काम करा, एक ना फट से 300 रुपये दे दे। सारे खेते में गेहूं बोए दिन बाटी, फरही करे के बाटे, कुल कौआ बिन मिल ले चला जाते हैं। सूट बूट पहिन राजबाबू नहीं टहरता और कहता पैसे का दे दे, का कर दे? वही खातिर देखा बोलाए फरही करे खातिर। फरही करे का 300 रुपये दा। और तै का करबे सारे? अरे बाबू, हम कोट पैंट चढ़ाए के बढ़िया से घूमब, नया साल मनाउब। जा सारे जा, घूमा जा, जौन दिन हम मर जाब ना, वही दिन तू सारे ना भीख मंगवा, भीख। अब बाबू, हैप्पी नया साल। हैप्पी नया साल। तो सारे मार नहीं, भाग जा। ए भाई, ए फरसा ले चला यार, फरुई हमार करवा ले। ए बुढ़ऊ, ए, एक दिन मूड़े फाँस धइके ना रोए, बताए जौन मन बढ़ाए अपने बेटवा के। अरे, एकलौता बेटवा है, मन न बढ़ाऊ तो और का करबे, जनता ही है। हाँ, चलते फरोई करे, पसीने सुखाए से पहले 300 रुपये दे दिए, ठीक बा? अरे, तू पसीने की बात करता है, तार चड्ढियन भेरे तो हम पैसे दे देबे, चला। कहाँ से संझक टाइम पावर हाउस एक मारी, बिना मारे हमरा कुछ होत नाई। पावर हाउस मारा चाहे 18 सीएमसी ना, मतलब हमार पूरी फरुई हो जाए चाहे बस, तोका 300 रुपये नगद मिल जाए। चला। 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 ए भैया, हे, हे, हे। हाँ। के यहाँ जवन चापे चला जाता है हमरे घरा में? तोहार का पतोहू बाटिन? तोहका पतोहू से हमरे कवन काम बा? हमका बताओ जवन काम होई ने। काम बा तोहरे पतोहू से। अरे तो कवन काम बा, हम ना जाने चाहती। तोहरे पतोहू के मोबाइल बिगड़ी बा, वही मोबाइल हम बनवाई आए, ठीक बा? हम ही मिस्त्री। अच्छा, मोबाइल बनवाई आए, तू मिस्त्री है? हाँ। अरे तो हाउ का लेहे बाटे? जितना रिंच, पाना बाना, स्क्रू ड्राइवर वाइवर खोले वाला ना, हाँ। सब हम भरे बाटी। एमे भरे है, पैक कइके धरे है? और का भाई? यही मोर्चा न लाग गई। हाँ। अच्छा ठीक, हमार पतोहिया न वही पिछोरवा बा, जा बनाई दे। हमरे बिटियो कभी काल फोन आवत, बतियाई लेत है। और का भाई, देखा जौन मिस्त्री होते ना, हाँ। वो घरे तक आवते ना आई। अगर तोहार मोबाइल बिगड़े तो ओका ले जाए के पड़े दुकानी पे। हाँ, लेकिन हम ऐसन मिस्त्री है ने, जे अगर केहू बोलावत ना ओकरे हम घरे आ जाइत है। अच्छा ठीक बा, जा, जा बनाई दे, पिछोरवा बा खेतवा में। हाँ। हाँ ठीक बा, जा। झउआ भर घास भरी है खेते में, लेकिन बूढ़ा ही न कही कके निराई डाली। दिन भर गाँव पंचौरा करत रही। हम घरे काम करी कि चली इनका लहसुन धनिया निराई, और हमरे पास कउनो काम धाम नाई बाटे। मरत। अरे बाप रे, तू कैसे चला आया हो? कैसे चला आया? हम तो ऐसे आवत दुअरवा कहीं, तोरे बूढ़ा के समनवा कहीं, शेर आई, शेर कहूँ डराइत ना आई। हमरे बूढ़ा तोका देख के कुछ कहिन ओहिन ना, कुछ पूछिन ना? का पूछिया? काहे कुछ पूछे ना भैया, कहाँ जाता है, केकरे लगे जाता है? उनका हम बहकाए देहन है। काउ बहकाया? हम कहे जौन तोहार पतोह नाहीं है न, उनकर मोबाइल बिगड़ी बा, वो मोबाइल हम बनवे जाता ही, हम ही मोबाइल के मिस्त्री। अच्छा, हुआँ बनत रहे बड़का मर्द और आई हमरे बूढ़ा के बहकाई के। अरे तो भाई, अगर बहकावे में थोड़ी आवे देइहैं तब। अच्छा चला ठीक बा, अच्छे करे आई है। हाँ। ई बतावा, हाँ। इमे काउ बा? ये है गिफ्ट, भौजी ला पकड़ा गिफ्ट। भौजी ला गिफ्ट पकड़ा, I love you भौजी। हाँ, I love you to देवर। जाता हूँ बाजार, खाता हूँ चूरन, ओ माय भौजी, हैप्पी न्यू ईयर। लेकिन ई सेट नाई खाएस एमे। का ना सेट खाएस? अरे कहाँ सेट खाएस? ना सेट खाएस, ओका छोड़ा ला, पहले चूरन खा। हैप्पी न्यू ईयर टू के छीट के बा? उल्टा खुल के कुल चूरनवा छीट के। कौनो बात नाई ने देवर, कौनो बात नाई ने। हैप्पी न्यू ईयर बोल दे, गिफ्ट दे दिया, ये हमरे लिए बहुत बड़ी बात है। अब जानता हूँ, हाँ। जाते ना तोरे बूढ़ा अगर देख लेइहैं, हो जाए काम गड़बड़। चला ठीक है, लेकिन हम डेराते ही रहे, जान ला अंदर ऐसे हम कहे कहूँ तू अउबा, हमार बुढ़िया तोका पकड़ ले, तो वही धई लाते मुँह का कचरे साथे हमहू पकड़ी जाब, खूनी जाबई। अब हमारा बतिया सुन ला। हाँ। तोका हम वादा कहे रहे ना, हम कहे तोरे घरे आइके मनाउब हैप्पी न्यू ईयर, नया साल, चाहे जैसे मनाउब, ठीक बा? तोरे घरे आइके नया साल मनाइ ले। अब जानता हूँ तोका लिया चलब घुमावे। और हमहू तोका ना शायरी बोले चाहत ही। बोला। आलू खड़े खड़े, बैगन पड़े पड़े, और मेरी जान तुमको हैप्पी न्यू ईयर मुबारक हो एडवांस में पड़े पड़े। कैसे एडवांस में पड़े पड़े? मतलब एडवांस में हम तोका बोले चाहत रहे हैं पहले ही, तोसे पहले हम बोल दे। एक काम करा, हम जाते अपने घरे, तू बहकाए के अपने घरे से तू निकरा। हाँ, चलो, फिर ठीक। तोका ले चली, जानता हूँ आज हैप्पी न्यू ईयर दुनिया में मनावा जाए, टिंचू टिंचू। अच्छा चला ठीक है, तू जा भाई, हमार बुढ़िया देख ले ना, कहे कितना देर मोबाइल बनवावत यहाँ, अगर बुढ़िया सामने मिले ना तो कह दे हाँ मोबाइल बन गई बाटे। जाई? हाँ जा। बाय भौजी। Bye bye. I love you. हाँ, I love you to. जा जा। अरे जा ना दिगाड़ू। Happy new year. हाँ। नया साल मुबारक हो। हाँ। हमारी तरफ से, हमारे परिवार की तरफ से, हमारे गांव की तरफ से, हमारे चौराहा की तरफ से, हमारे देश की अरे तरफ से। जा यार, भगवती गाड़ू जाते नहीं है निर्बसिया उमर बारे। 1 घंटा से happy new year, happy new year बोले पड़ा बाटेन। अब हमार बुढ़िया देख लेत काऊ कहे? हमहू चली, एक गिफ्ट खोल के देखी काऊ बाटे एमे। जरूर हम ए बरे कुछ अच्छे लियाए हुई। अरे आगरा से तोहके घघरा लियाइब, जयपुर जाके चड्ढी लियाइब, आजमगढ़ से चुनरी किनाइब हो। एक बेरी प्यार से पापा जी कहि दा, टबेरा पे तोहके घुमाइब हो, बोलेरो पे तोहके बैठाइब हो। ए भाई, चड्ढियो बेचत का तू? चड्ढी बेचित नाई, हमारे के छोट के लड़किया बा ना, वो हमसे चड्ढी मंगाए रहा। अच्छा, उहे याद करत रहा? हाँ, उहे हम कहे गाना वाना गा लीजिए, हमरे याद रहा, बाद में ओकर लाइक they दे। अच्छा, ये बताओ, मोबाइल ये बन गया? हाँ, मोबाइल बना दे। हाँ, का बिगड़ी रही ओमे? ओ मुन्ना, ओकर बटन खराब भई रही और ओकर आईसी बेकार होइ गई रही। वही आईसी लगाया, बटन जोड़े है। पता ना आईसी फाइसी का होत, हमका नाई पता बाटे। ई बताओ बेटवा, इतना मेहनत किहे, पानी उनी पिए? अरे भाई, पानी सानी हम ना पियब, ठीक है? तो का पेट्रोल पीबे? अरे बूढ़ा, हम गाड़ी ना होई, ठीक बा, हम पेट्रोल पियब। हम सोचे के जान पीबे करबा। पेट्रोल डीजल ना पियब, अपन पानी अपने पास रखा, ठीक है? हाँ, तो जाता काहे ना, मार उड़त है हवाई जहाज भा है, पानी पूछत है तो इनका बहुत बेकार लागत है, जा। जाब ना, जाते अब्बे फेर आउब। केस फेर आउबा? अरे भाई, मतलब मोबाइल तोरे पतोह बिगड़ जात, फेर आवे परे ना। अरे तो रोज मोबाइल ये बिगड़ रहा, कवन बनवाई बनवा था? अरे जनतू ना, जौन आजकल के मोबाइल है ना, ओमन समस्या ज्यादा होत है। समस्या ज्यादा होत है, जा। बुढ़ऊ, एक काम करा, तुरंत पैसा निकाला, अउ एका बताओ, दाना पानी पूछा हमें एक दाई। अरे रुक जा भैया, रुक जा, पैसे मिल के साथ कौन बाट, रुक जा, हम अपने हिसाब से चेक करे दे, बगल, बगल, बगल। हाँ, चेक कर लिया। का देखा था तू? अरे रुक जरा, वो कौन है? हाँ, देख ले बढ़िया से। ए देखा, तोके 1 रुपया न मिले। जा, जा, निकला, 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 जा। देखा है, फरगोई ला भाई, ऊ मार मारब, मारत मारत भुलाई जाब हम के हा तू। अरे ससुर, भुलाई जाब हम का, चूड़ी पहने ही चाम कुलार देबै। एक्को मेड़ी तहर बा लाइन से, अगर सूता साहुल लगाई देइने, एक लाइन गई बा अमेरिका, एक लाइन गई लंदन, ससुर की नाती। जना दीवाल जोड़ा होता है, जौन सीधा सीधा जाए। सीधा सीधा ना जाए, हमार गेहूं कुल निपुर न जाए, कैसे पनिया भरम बतावा? निपुरई चाहे ओफर पर, ओसी ना मतलब, हमार पैसे दे, पैसे दे। ए देखा, जब तक लाइन सीधी नहीं रहे, पैसे नहीं दे, निकल जा खेत में, निकल, निकल, भागा। देखा। देखा, हमार मूड खराब होत, मारे शुरू करब हम। मार सर, मार तू। हम तोका बोलाए रहे? जे तोका बोलाए रहा, जा उन्हें पैसे ला, हम ना देबे 1 रुपया, जा। देखा, अगर ना देबे ना, अब्बे अपने पैसे के जानता है, तोहरे बेटो के दारू पिया के लिया के आउब ओका सारे, तबहू मरवाउब तोहका। अरे जा सारे पियावा, चाहे फर फिर, हमसे कौनो मतलब नाहीं ना, हम 1 रुपया नहीं देब, काहे कि हमार फरुई से इस नाहीं बैठे। अब देखा, हमार मूड खराब होत, तब तोहार जौन बने कुल बिगड़ाउब। ए, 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 हट जे कहत ही। ए, सारे, हट, निकर हमरे खेतन से, निकर। हमार पैसे देत कहत ही। ससुर, यदि एको मेड़ी तोहर सीधे बाटे। सीधा हो चाहे टेढ़ हो, बनाए तही ने। बनाए है तो ऐसे ना, ऐसे नाहीं बन जाते। अगर बताओ, केहू घरे के नक्शा बनावे के रहे, तू बनाइ देबा समुद्र के नक्शा, केहू पैसे दे तोका, हाँ? हम इंजीनियर ना होई, ठीक है, लेबर ही, लेबर। लेबर हाथ जानी फरुइया होत ना, एकदम लाइन से होत, लाइन से, तब पैसे मिलते। गड़िया के पसीनो मुड़ो चल जाए, तब पैसे नहीं मिलते, ऐसे ना मिल जात पैसे। एक काम करा, हम बिगड़ाई देते, तू आपन सीधे कइ ले। ते मनबे ना, मनबे ना? नाही, ना मानब हम। ए सारे, ए सारे, हम तोका बोलाए रहे? भाग हमरे खेत में, निकर, निकर, हट, हट। पैसे देबे कि नहीं देबा हम? पैसा ना देब, निकर सारे हमरे खेत में, निकर। हम बिगड़ाए बिना ना जाब। अरे सारे फरुआ का नहीं हो, और मारे हो जाए सारे, भाग। सारे नहीं चला ही पैसा ले। जान ला, अपन 300 रुपया बचाइ ले, इतना फरुई नंबर 1 कई गप सार। एकरी नहीं, हमारी नहीं फरुई कई पाए। इतना निपोर दिन बा। हाँ। बस, बस, 300 रुपये बच गई। अब चलते हैं। हेलो। हेलो। हाँ, बोला। कहाँ बाटू? घरोई में तो बाटी। जल्दी से तैयार हो, गाँव पिपरे तरे खड़ा है गाड़ी लेके। पिपरे तरे आई है, हाँ? हाँ, हुई आओ जल्दी से। चला ठीक बा, हम पहुँचत हई, ठीक है? तुरंत आवा। हाँ, हाँ, ठीक है, रखा। हे, कहाँ चलू, कहाँ चलू? जात ही अपने सहेली के देखइ बरे। हियाँ कहाँ तोहार सहेली अही? अब तोका सब बताई, हमार सहेली कहाँ है, कहाँ नाहीं है, ओकर लड़किया भो बहु जाती देखइ। अच्छा। हाँ, तू हमेशा ना रोक टोक जिन करा करा, टोक दू का जनी बेचारी ठीक ठाक होए कि न होए। ठीक बाटे, जा। ए भैया, ए। का हो? तोहार बाबू पैसे ना देन यार। केस पैसे ना देन? कहा तन टेढ़ बा कुल फरुई की ना, पैसे ना देबे। अरे यार, तू टेंशन जिन ला, तोका पैसा हम देवा देब, ठीक बा? तू हमार पक्का मित्र, हमरे बाबू ससुर चाहे जवन करे, हमार तोहार दोस्ती कबो न टूटे, ठीक बा? भैया यार, दोस्ती के नाते आए रहे, तोहार फरुई के एक ही आखर कहे रहा, तुरंत हम दौड़े चला आए अपन काम छोड़ के। अरे भाई, तोका पैसा देवावे हमार जिम्मेदारी है, ठीक बा? हाँ। चला बैठे, गाड़ी चली, नया साल मनावे। ठीक बा, कहाँ चलबे? अरे तू बैठे, बताओ तुम, बैठे। ठीक, बैठे तही। हाँ। का हो? आई गयो? हाँ, आई गई। कहाँ से पुलिस के ड्रेस पहिने बाट्या? जनबू, आई है हमारे जौन मौसा आई हैं और हैं पुलिस में रिटायर हो गए हैं, तो वर्दी के चार पाँच रखे रहन, हम कहे मौसा एक हमका दे दे, हमरा बड़ी शौक रही पुलिस बने के ना, पुलिस तो बन पाए ना, हम कहे लावा वर्दी के पहन कम से कम अपन शौक पूरा कर ले। अच्छा। हाँ। सही कर्या। एक काम कर, तुम बैठे। ए, तोहार दोस्त है ना, हमार छिनरा लागत है, इनके साथे बैठब, इनका उतारा, तब हम बैठ के चलब तोरे साथे। इनका? हाँ। कहो भैया, एका बताओ, आज तक तोरे साथे गलत के है कुछ? तू उतर, बता दे, उतर, उतर। हाँ, उतर गए। जा घरे जा। यार भैया, एक गर्लफ्रेंड बना लिया, हमें भूल जाता है यार, 5 साल के। गर्लफ्रेंड ना, मेहरारू फ्रेंड है, ठीक बा? ये हमार भौजी है ना। हाँ। जा तू घरे, घरे जा। ठीक बा, जात ही है। हाँ, जा घरे, घरे जा। आप बैठी? हाँ, बैठे, तुरंत बैठे, लेट जिन करा। कहा तही? हाँ। नया साल पे हमें काउ गिफ्ट देवउबा? तू काउ लेबू? सूरज, चाँद, धरती, आसमान, रानी तोरे लिए कुछ भी कह दे, तू जौन लेबू तौन देवाऊ। सूरज, चाँद, धरती, आसमान थोड़ी ना लेबई। तब का लेबू? तू प्यार से जौन गिफ्ट देवाई देबा ना, जान ला प्यार से मुँह लाई लेबई। तोका हम नया साल में ना 1 किलो सूरन देवाऊ। सूरन का करब यार? नया साल में सूरन के सब्जी खाए पर शुभ मानत है ना। नहीं, चॉकलेट देवाई द्या, चॉकलेट, डेयरी मिल्क देवाई द्या। चॉकलेट लेबू? हाँ। अरे रानी, तू टेंशन नहीं है, तू जवन लेबू तवन देवाऊ। कितना प्यारा, कितना गुलाबी तोहार हाथ बा, बहुत नरम बा, एकदम नीक लागत, जानता हूँ। पकड़ के ऐसे बैठी हो ना, जैसे लागत तू हमार असली ओरिजिनल मेहरारू हो। अब समझ ले तो हम मेहरारू यही। हाँ भौजी, चलिए अब। हाँ, चला। स्टार्ट करी? हाँ, स्टार्ट कर। चला। ए, के हा तू? हाँ? कहाँ तोहार घर बाटई? हम मोबाइल मिस्त्री। अच्छा, तू मोबाइल मिस्त्री है? हाँ। वो दिन जौन हमरे घर आए रहे, हाँ? तो? त हियाँ का करत हा हमरे पतोहू के संगे? ई कैसन पुलिस उलिस के कपड़ा पहिरे हया? अरे जनबू ना, हम पुलिस आबे की ही। अच्छा, तू कुल हया, हम तोहका कुल जानत है, तू कुल हया, तू हियाँ का करत हऊ हो? हे, हे, का करत है? ई का करत है रे? हाँ, उठ खड़ी हो, खड़ी हो। एकरे संगे तोर का हुआ? का रे बुढ़ियो, का मारता है? कैसे एकर पेट पकड़ के बैठी रहे? पेट पकड़ के नाई, ए कहेन भौजी हमें पकड़ ले, नाई गिर जाबू। दरअसल ना, ए ऐसे ही जात रहेन डगरिया का, हम कहे भैया जाते हुए डगरिया, मेरे सहेलिया घर पड़े, मैं छोड़ दे, पैदल ही जाबे उतना दूर। अच्छा, तू हमका जितना पट्टी पढ़ावत हऊ ना, उतना हम पढ़ के निमकी है, हमका चूतिया समझे हऊ तो। अच्छा बताओ भैया, यही बात है कि नहीं? सही बात है, सही बोलता है। हम कुल सुनत रहे कनवा पार के। कब आऊ तू? कब हम आए हैं? हाँ। हम कब आए हैं? देखा, फालतू चूतिया न बनाओ, ठीक है? हम सब देखे यार, केहू रहा नाई। फालतू बनावत ही? अरे। फालतू बनावत ही, वहाँ लागब हम तोरा ई ना जानब कि तू पुलिस आया कि मैकेनिक हा। अम्मा, हम जा सहेली के देखे बरे। चल, चल घरे, चल घरे। तोहका ना आज ना इतना लतियाउब हम भीतरे बंद करके ना, तोहार खाना पीना कुल बंद कर देब। हे, आज के बाद ना तू हमरे दुआरे देखाई जिन परा, नहीं काट डारब बोटी बोटी। अरे भाई, मोबाइल बनवे खातिर बोलाई, हम तो अउबे करब। देखा तो तू कितना मोबाइल बनवत है और का बनवत है। तोहार नजर ना हमरे पतोहू के ऊपर बा, तू है छिनरा एकदम से। जा हियाँ से, चल घरे, चल, चल जल्दी। बूढ़ा मैं इतना मारे बाटे ना, चलते इनसे हम फोन के कुल बात बताउब। एस मारा जाते, गोरू बछरू के नाई हमें मारत ही आए भाई। इनकर बिटिया होत ना मरती न इतना जितना हमें मारत आइन। इनका बूढ़ा के ना हम छोड़ब न, देखत रहे। का भा रानी? हेलो। केस रोवत हो? बूढ़ा हमार ना हमें बहुत मारिन, ऐसे मार मारिन जैसे जानवर के मनई मारत है। काव करी तू बतावा, काव करी अब? जान ला हमार खूने खौलत आए, तू कुछ न कुछ करा, बूढ़ा के सबक सिखावा, बस हम कुछ नाई जानित। तू टेंशन जिन ला, अब्बे आवत है ना, बूढ़ा का मुँह ना बांध के मारब। बूढ़ा के चाहे जैसे करा, तू बूढ़ा के इतना गत करे, इतना गत करे ना कि जितना हमार गत करे, इनको भुलाए जाइयो। तू फोन रखा, हम तुरंत आवत है, रखा फोन। हाँ, ठीक बा, तू जल्दी आवा। आवत आई आज ना बूढ़ा का हम बल भे कुटवाउब, कुकुरियाऊ के जौन भैंसियाऊ बैठी बाटी ना, मुर्राऊ बैठे बैठे खाली खाई एक एक थरिया और थरिया खाई सरकाई देई। कुल काम हमसे जानवर की तरह करवाई। हमार नया साल हो आज नाई मन पास, नया साल कुल पानी में चला गा। बतावा, जाइत बॉयफ्रेंड के साथे घूमित फिरित, कुछ खाइत पीत रच के, शरीर में हरियरी आ जात, लेकिन नाई बुढ़िया के तो जो नाई लगा रहन, हमें पकड़ के कूटई ना। आज इनका हम कुटवाउब, देखत रही। हाँ, कहाँ बाटा यार? तुरंत आवा यार, बहुत जरूरी काम बा। हाँ, दौड़ के आवा। हाँ, यहीं आंगन के मेड़े बैठे ही। आवा भाई, बोलाई दोस्त के ना, इनका बुढ़ियो के हम बताई थे, जवन हमरे जवन सेटिंग के मारे हैं ना। अरे सरवा, तै तो एकदम पगलेट है का रे? मेड़वा में फंस गए भैया। एका बतावा, केका मारे के, जल्दी बतावा, नया साल पे चली, हाथे में मोर्चा लाग साफ कइ ले, जल्दी बतावा। जानते हैं, जौन सेटिंग हमार नया है भौजी की बा? हाँ। ओका ना ओकर बूढ़ा मारिन है। हम भाई ओका मारे ओरे नहीं जाब त भाई, ओका बैठाया गाड़ी पे, हमें भुला गया के यहाँ के ना आई। तू यार हमार बचपन के दोस्त है, तोका यार कैसे हम भुला सकित है? नहीं भाई, हमें बहकावा जिन, बहके वाला ना यही है हम। पहले पूरी बात सुन ले। हाँ। हमरे जौन सेटिंग है न भौजी, हाँ, हाँ। ये काम सेट के है। हाँ। ओका ना उनकर जौन बूढ़ा है न, हाँ। खूब मारिन ओकर बेचारी जानते हैं, हाँ, हाँ। आंसू रुकते ही नहीं जानते हैं। अच्छा। दुई बाल्टी रोए आंसू। हाँ। तो चल के बूढ़ा करे रे ना, कूट दे के आई। ठीक भैया, तोहरे ऊपर तरस आवत, एक काम कर, बंटी बबली एक लेके आओ, चलिए अब्बे मार देई। दारू पीबे? हाँ। देसी? हाँ। चल पिया दे पहले, लेकिन काम कर तब। चला। हाँ, चल। चल उठ। उठो आ। जल्दी से। आ। ए, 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 हाँ। कहाँ रे? सुबेरे सारे चाप के लुक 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 घूमत हा। कहाँ बाटे रे, कहाँ बाटे सुबेरे से? अब बाबू हित बाटी। यही बाटी। ससुर नहीं आती, घरे कितना काम बा, आवे कि ना, यही बैठे बाटा। बाबू तू यार उल्लू आदमी आए, हमार दोस्त आए, बचपन के साथी आए, ऐसे काम करवा लिया कर, 300 रुपये दिया काहे ना आए? ससुर नाती का करे दे, जितना फरहुई करे बा, कुल टेढ़ मेढ़ करे बा, का करे पैसे दे? अच्छा, एक चीज बताओ, अगर तैं खेतों में काम करते, फ्री में करते, तैं नहीं करे, तोरे बदले तोर दोस्त करे, जान लियो फ्री में करे बा। देखा, हाँ। मेड़िया चाहे टेढ़ बने, चाहे बाकुल बने, चाहे उल्टा बने, चाहे सीधा बने, गेहुआ तबो जामे, तबो पैदा हो, ठीक बा? ओकर 300 रुपये दे। 1 रुपया न दे ससुर की नाती, तू बोला है तू हिंदा। ना देबा तू? ना दे भाई। चला ठीक है दोस्त, तोका हम दे देबा। कब देबा? जब अबकी गेहूं तैयार हो चैत में, हाँ। ओका काट के जब बेचिए हमरे बाबू ने, हाँ। तब दे देब तोका। लेकिन अब जौन कहे ओका लइया कब दे दीजिए। बाबू तू जा घरे, हम आवत ही। सारे ते हमेशा घूमते ही, घर कब चलबे? तू चला घरे भाई, यार नया साल आए, नया साल मनावे देबा। अगर ससुर तू घूम के फट घरे ना आया, जान ली है। आज है ना पूरी रात पार्टी करे, पार्टी पूरी रात। अबे दिन में घूमत है ना, रात में जाब सेटिंग से मिले, वो दारू वारू पिए तब आउब। दारू पी के आया ना, मार गड़िया लाल कर दी बताया। तू चला घरे। हाँ, ठीक, ठीक। जा घर में सर्दी उर्दी लग जाए, चला। चला। अब। अरे, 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 कौन है रे? दहिजरा के नाती। अरे, माई रे, अरे, पतोहू के चली फोन लगाई, पूछी बल्ब मारेन कि नाई अच्छे से उनका। फोन उठावा, जल्दी उठावा, हम एक्साइटेड हई। हेलो। हाँ रानी। ई बतावा राजा, उनका अम्मा के बल्ब मार्या कि नाही? अरे रानी, तू टेंशन जिन, उनका ऐसन मारे, ऐसन मारे है ना, अब वो 4-5 दिन उठ न पाई, हरदी माथा पे हैं। का, सही कहत हा? अरे तोहार कसम खाए कहत ही। चला बढ़िया करे ना, उनका मार देहा ना राजा, हमरे एकदम दिलो के एकदम सुकून मिलत है, इतना सुकून मिलत है ना कि मन करता है दौड़ के आई तोहे बहिने गले लगाई ले। का बात करता हो? हाँ, का बात करता ही ना, सही कहत ही। उनका जानता हो? उनका हम ना बोरा ओढ़ाए के बल्बे घप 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 कूटे है, वो हमका देखू ना पाएन। उ त राजा हम गए उनकरे मुड़वा से बोरवा निकलबई भए, हम कही अम्मा ज्यादा केउ मार देन का, कहीं देख ना पाए, हम कहे हम का जानी के आस मारे तो कहता ना। चला ठीक है, रात में मिले तो नया साल मनाई जाए। चला राजा, अब तो हमार तोहार ना 5 दिन तक नया ही साल पूरा मनावा जाए, काहे कि 4-5 दिन तक बुढ़िया उठ बैठ ना पाए, हरदी तेल लगाई देब। ठीक बा रानी, ठीक बा। ठीक बा, बाय राजा। बाय रानी। हाँ, अबहीं फाइनली हमें ना सुकून मिला। ई बुढ़िया ना बहुत हमरे पीछे पड़ी रही, एकदम हाथ धोए के निरमा साबुन से। अब ले पीछे पड़ा बूढ़ा।